हाँ, अरे तो हम बढ़िया ही ना, और अपन बताओ, खाना ना खाया कि नाहीं? बस ऐसे? हाँ, अच्छा, अउता न हमरे ही एक दिन। ना अइबा? काहे ना अइबा? हमरे इतना मोहे लाग बा, आए ना पावत है। अब ये कुल कहवा हम जानत रहे है के। अरे सहेली से बहाना कइके चला आवा ना। हाँ, हमार शादी होए वाला बाटे, जब होइ जाए शादी अपने घरे चली जाब, मिलहु के ना पाइब। तबे त कहत हई, चला अउता ना। गजब हया। अरे यार, उनहु फोन करत हन। रखा बे, मिलाइत है, बतियाइ ली, नहीं तब जीव खा लेंगे हमार। ठीक बा। हेलो। केस तू हमार फोनवा ना उठाऊ, तू काट देत हू। हाँ? कहाँ फोनवा काट देत रहे, उठावत रहे, कट जात रहा है। तो ये पगला सारे चक्कर में जौन पगलान हऊ ना, तो हम बताई थे। का करी, हमरे सहेली के भैया फोन करन, मैं सहेली बहुत बीमार है। उनका सरऊ के पेलबे करब ना। अच्छा। तुहूँ के पेलब हम। पेलबा? तुहूँ के पेलब। जान लूहू। ढेर बोली हो तोहरे का? नौटंकी आवे लाग तोहरे? कौन सार कुकुर अंदर क्वालिटी बा, तू पगलाई हो, हम जान ना पावत ही। हैं? हाथ गोड़ सी के बा, सरऊ गांड बंदूक ही अस बा। वही बंदूक खेला ना, तुहूँ के दाग देब हम। बहन जनता ना आए। ज्यादा उड़त हऊ तू। माने हम कहू बात उतना करी का? अरे तो तू मिला पहिले न, मार तोहन कथरी कह दी ना। कब मिली आए? ना मिलब हम। तो हमरो नाम रोहित ना, बताए देती तुम्हें हम। बहुत नौटंकी आवत तोहरे। बात हमार सुना, ज्यादा ना हचर हचर बोला। फोन रखा, बात ना करब हम। बहन, जब तक अपने अम्मा खिया ही, तब तक हम बतियाई लेब, चाहे जहाँ बतियाब। बहन, तोहार कौनो हक नाई ना हमका रोके वाला। इतना पागल कई देहू ना हम कसम से। तू का पगलान है हमरे ताई? मन कहा इनारम कूद के जान दे दी। इनारम कूदा चाहे गड्ढा में, हमसे का मतलब है? लेकिन तोहका हम मारब, हम मरब ना। हमसे नाई मतलब, हम केहू के मुहाइत उहाइत नाई, ठीक बा? तू जितना कला करे के कैला। कला तो तू हमरे साथे करत हया। अब इन्हें हम कला ना करब तब कहिए करब, आए? हम जौने दिन तू मिल गऊ ना, तब तोहे हम बताई। का तू बतइबा, हाँ? का तू बतइबा? बड़का बतावे वाला बना हया। उड़ा। हाँ, उड़ब। तू रोक पइबे, रोक देखावा। सुना हमार बात, हमार मूड ना खसकावा, बता देती हम तोहे। तोहार बहुत मूड खसकत है। रखा, हमार भैया फोन करत हैं। के फोन करत बा? भैया, भैया करे चाहे भौजी करे, अगर हमार फोन कटत तोहे काट डाइब हम। कब काट डरबा? अभी यह नौटंकी बतिया था। रिचार्ज हम कराई, बतिया तू दूसरे से हऊ। हाँ, रहाई दा, आज के बाद तू रिचार्ज जिन किहे, ठीक बा? जा। हैं? साल भर में एक दार रिचार्ज कर देते हैं, ऊपर से चला है बतियावे नौटंकी हमसे। हम आवत ही लागेन। आइ का करबा यार, हैं? अरे यार, थोड़ी टेंशन में बस ऐसे बोल दे। आज कुल फाइनल है, हम कह दी। आवा, आवा जिन, ठीक बा? तू जितना नौटंकी पेले के ना पेल ल तू आज। रखा फोन। रखा, आवत ही हम तुरंत। हे भगवान, अब का होए? अब तो कुल मामला गड़बड़ाई गए। अब तो रोके पे न रुकी हैं जौन मनई हैं। वो नदी गेड़ा कान के आज फोन कई दिहेस आज। जीव भी आई गया बा हमार टेंशन से, ना से हमार देख देखवारी बा। शादी बियाह ना होए तबे ठीक रहे।